दोस्तों, हम आज आवा बाटिन आपन खेत देखे, पानी लगाए रहेन। अब ई वाला खेतवा देख ली कैसे है। ई किया सार हमार खेतवा में सार सेकत है आग बार के। चली दौड़ के देखी तो सार कचर डावत है हमार सब। हे, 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 हे। हाँ, ई तो सार गजोधरवा है। केस तू हियाँ तापत है हो हमरे खेतवा में आग बार के? का बताई भैया, उ मंगरुआ सार ना, हाँ। झाड़े बैठा रहीन, हाँ। सार ढकेल दी नहरवा में जड़ाई गई, तो कहीं ताप ली, ठंडी लाग गई। अच्छा, अच्छा। तो यार, यसना तू जड़ाई जावा, चला घरे चला ना। रुक जा भैया, ताप ली, ठंडी पकड़ ले है यार। अच्छा, अच्छा, ताप ली। यार, तोका हमार खेतवा मिला रहा से कितना? अरे, का करी भैया, ताप ली, और को तो पैरवा नहीं दिखात रहा। गाय वाय खौबा का पैरवा? हाँ यार, गाय के तार रखे रहे। ई सार मंगरुआ बहुत हरामी होइ गया है। ओके घरे में बतौबे। चला, चला, ओके घरे में बताए के आवा जा। सार हरामी होइ गया है बहुत।